जल्दी हो, बियाह करी ना तो जरूर दी हो। मैडम, ये टिकुलिया काहे लगावला? तुम मेरा टिकुली निहार रहे हो? देखा था। पढ़ाई में तुम्हारा ध्यान नहीं लगता है, टिकुली और बिंदी में लगता है। बाबू हो, चला यार, तोका मार, तोका आज मार खाओ, मैडम जी से मजा ले आवा। ना। Madam ji. Good morning madam. Good morning बच्चे, बैठ जाइए। Good morning ma'am. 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 Good morning जय राम मैम। जय श्री राम ma'am. Good morning ma'am. Good morning ना होत है। तो का बेटवा? गुड मॉर्निंग बाबू। अरे यार बेटवा, तू बताओ, गुड मॉर्निंग भैया। तो पूछे के चाही तोका। अच्छा, चला, चला, आओ, पीछे कर। हाँ। Good morning ma'am. पढ़ो बच्चों, ए। ए। बी। बी। सी। सी। D. D. E. E. F. F. जी। जी। बच्चे, ये क्या है? ए। ये क्या है? B. B, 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 B है बे, बी, बी लिखा है, B, B, B. B, B, B. B, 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 B. क्या लिखा है? B, B. B, B. इधर आओ। आओ, आओ, उठ के इधर आओ। तुम उनके बच्चे हो? इधर आओ। अरे मैडम जी, बी, बी तो लिखा है। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। इधर आओ बच्चे, इधर आओ। ये तुम्हारा कौन है? बाबू। बाबू है? इनको घर पे पढ़ाते नहीं हो? बीवी और बच्चा यहाँ पढ़ने आते हो? अरे मैडम, ये बी, बी लिखा है, ये बी, बी। बी है कि बी है? B, B. B, हाँ, बी। तुम छोटे बच्चे से भी गए गैताल निकले। अरे। तुम्हारा बच्चा कितना तेज है, देखो कितना स्पीड से पढ़ता है। का बेटवा, तुमको बताओ, बोला भैया कि बी क्या लिखा है? हमसे पूछा बाबू एक दाएं। यह सही किया यार तू। तोका पूछे के चाहिए एको दाएं। मैडम इतने कठिन कठिन सवाल देथिन। कठिन ना है, बहुत सहज है। A B C D E F G, F G H I J K L M, ऐसे है। नहीं। छोटा बच्चा जो होता है ना, पेट से निकलता है, 2 महीना होता है ना, उसको पढ़ा दो ना, रट लेता है क्या चीज है। और तुम इतना बड़ा भैंसा हो गया, तुमको पढ़ना वढ़ना आता नहीं है। आज के बाद मेरे स्कूल में आना मत, सारे बच्चे बिगाड़ देते हो। अगर तुम्हारी तरह सारे बच्चे बी बी पढ़ने लगेंगे तो क्या होगा? तुम ना आज के बाद मेरे स्कूल में पढ़ने मत आना। तुम्हारे तरह ना सारे बच्चे सब बेकार हो जाएंगे, सब बी बी पढ़ने लगेंगे। मैडम, ये टिकुलिया काहे लगावला? तुम मेरा टिकुली निहार रहे हो? देखा था। पढ़ाई में तुम्हारा ध्यान नहीं लगता है, टिकुली और बिंदी में लगता है। बहुत अच्छी लागत मैडम जी। यही घर पे मेहरारू का देखते हो, ये तुम्हारा बाप इसको समझा नहीं सकते? बाबू हो, चला यार, तोका मार, तोका आज मार खाओ, मैडम जी से मजा ले आवा। नाही बेटवा, मजा नहीं। नाही, चला बताए। टिकुलिया देखा था ही बे। टिकुलिया ये देखा यार, कि पढ़ाई आवत है, हियाँ ठाई। ले जाओ, मैडम। मैडम हो। चला आज हमका सहल सहल देवा करा। जाओ, आज के बाद दोबारा स्कूल में मत आना, नहीं तो तुम्हारा ना ऐसे पूरा मुंह काला करके ना पूरे स्कूल में घुमाऊंगी बिना कपड़े के। तो हमका कहीं तुमका सहल सहल देवा करा, गाँव घर जाके हमसे वो करा था। क्या आता है तुमको? चलो निकलो, हटो, हटो यहाँ से, भागो, बदतमीज कहीं का। ये क्या है बच्चे? सी। Very good. Madam जी, हम बताए मैडम जी, LCD, LCD, LCD. तो भैया, LCD, LCD ma'am, LCD. यहाँ आओ दोनों लोग। चल भैया, चल, एलसीडी। स्कूल है ये। हाँ, मैडम। तुम्हारे बाप का डाकखाना नहीं है। सटा है, सटा रहा, तई कर दे, प्लीज। क्या पढ़ रहे थे? LCD ma'am. LCD लिखा है? या, या, या। ये सी लिखा है कि एलसीडी लिखा है? एलसीडी मैडम जी। एलसीडी? एलसीडी लिखा है? यही पढ़ने आते हो? इधर देखो, यही पढ़ने आते हो? ओकर नटैया मत दावा मैडम जी। तुम बहुत बदतमीजी करने लगे हो। क्या है? अच्छा, ये बताओ। क्या पढ़ने आते हो? बियाह हुआ करूँ कि नहीं करूँ? करोगे बियाह? हाँ, भैया, बियाह करोगे? हम करब। मैडम जी, बहुत चढ़िया आवत यार, बहुत चढ़िया आवत। अपने लोग करिए। हाँ, मैडम जी, करे हे भगवान, तुम लोग बच्चे हो कि कुत्ते हो पढ़ने आए हो? वही, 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 वही। हाँ। आज के बाद अगर मेरे स्कूल में पढ़ने आए तुम लोग, तो तुम लोग का ना दांत तोड़ के तुम्हारे हाथ में रख दूंगी, बता दे रही हूँ। नहीं, मैडम जी हो, बियाह करी नेवता जरूर दियो। ना, ना, खाली नहीं होता। जरूर दियो, मैडम जी। इतने गधे गधे बच्चे पढ़ने के लिए आते हैं, हमको खुद ही गधा बना देते हैं। मैं खुद ही इन लोग के साथ गधी बन जाती हूँ, गधा क्या बोलूँ। अब आज के बाद ना तुम लोग स्कूल में एंट्री मत मारना, बदतमीज। आज के बाद मेरे क्लास में ना आप लोग पढ़ने के लिए मत आना, नहीं तो इतना मारूंगी ना, जितना 36 दांत है तुम्हारे हाथ में आ जाएगा टूट के। आज के बाद मैं क्लास ही नहीं करने आऊंगी और ना इन लोगों को करवाऊंगी क्लास। मेरा पति सही बोलता है, घर का काम करो, चूल्हा चौका करो, घर में पड़ी रहो, लेकिन इन लोग से तो अच्छा है ना घर पे ही रहो। बदतमीज कहीं के, पूरा डिस्टर्ब कर दिया। अच्छा बाबा यार, मैडम जी चली गई ना, गोरी ये सब बात के ना। हाँ यार, मजा आ गया। हाँ, मजा आ गई करी यार, बहुत सही यार। भले चली गई। ए, गजब यार, मैडम, ये अच्छा बम्मा के चली गई, मजा आ गया। मजा आ गया। क्या? चलो।